लकड़ी वकड़ी तोड़ लिहे ही, अब चलत ही घरे। घर में अकेल मनई परेशान होइ गया ही एकदम। का का करी? अरे हे हो, बड़ी नीक नीक मेहरारू बैठी यहाँ यार। अगर भाई साथ मिल जात, बुढ़ौती पार होइ जात हमार। अरे राम राम, का बढ़िया बढ़िया मेहरारू यहाँ यार, का बताई, राल टपक जात है। अरे राम। बुढ़वा आवत जात मेहरारुअन का हमरे परेशान कइ देहे बा। आज हम एका चप्पले न चप्पले मारब। यार, हाँ हो। अरे भाई रे, तो जौन चप्पल मारिस, भागा नहीं तो भैया मोरे। अरे रे, अरे राम हो। चेला। हाँ प्रधान। चला खेते में मेड़ बांधे के है, अबकी धान लगवावे के है। हाँ। ठीक है, अही लगते चलत ही, चला बांध के तुरंत धान लगवा दीजिए। चलाओ, चलिए प्रधान। का हो चेला? हाँ प्रधान। मेड़वा हियाँ ना बांधे के है, मेड़वा हुआँ बांधे के है, जहाँ हमार डरिया पेड़वा का है पूरा। हियाँ से बांधा तू मेड़। हियाँ से? हाँ, हियाँ से मेड़ बांधा हमार। तो प्रधान, ई बतावा, ई तो राम अचल बुढ़ौना खेतवा। राम अचल बुढ़ौना के नवा, हमार आटे देखा, जहाँ तक डरिया गया है पेड़वा, तहाँ तक खेतवा हमार रहे। बांधत है भी हम। हाँ, तू बांधा बा, जौन होए देखा जाए, हम देख लेबे सब। हाँ, हियाँ बांधा पूरा मेड़। और सही मेड़ बांधे एकदम बढ़िया। हाँ, प्रधान। धान लगावे के अबकी पानी भर के। अहो, प्रधान राम अचल के खेतवा में का करता है? हमका लागत है मेड़ बंधावत है। चलते ही राम अचल काका से बताई। ननद भौजैया दुइनो एक्कै तरा हो। ओ ननद भौजैया दुइनो एक्कै तरा हो। आ दुनहु के भतरा परदेसिया हो राम। जय राम काका। जय राम भैया, जय राम। और हो अमन? ठीक है काका, और बतावा? ठीक है। हियाँ का करता? बैठा है ऐसे। प्रधान तोरे खेतवा मेड़ बंधवावत है। का कहा? और का? प्रधान हमरे खेते में मेड़ बंधावत है? हाँ। हाँ? हाँ। इतनी बड़ी हिम्मत हो? पता नहीं, अब जाओ उनसे बात करा, हम जात रहे बस, बस देख के बता दे तुमका। भले करा बचाई, जौन है बताया जा भैया, अब चलत ही देखी प्रधान का हमरे खेते में कैसे मेड़ बंधावत है। ठीक है काका, जा जल्दी जा। इतनी बड़ी लम्बरदारी होइ गया है हो उनके। का हो, हे, हे? हाँ काका। तू ई मेड़वा हमरे केम कहाँ बांधत हा तू? अरे यार काका, हम कुछ जानी तो नहीं, हम प्रधान से जाके बात कर। है, मारा भी लगता था। काका, ऐसे कैसे मारबे तू? प्रधान से जाके मिला। अरे प्रधान गए तेल ले, तू हटा पहले जान पर, हटा। ले हम हट गए, प्रधान से तू जाके मिला। का प्रधान, का बात करावत हा? का बा? कहाँ टर्राई चलावत हा तू? ये मेड़ बांधत है, हमका रोकत हा। ये हमरे खेतवा में मेड़वा काहे बंधावत हा भाई? खेतवा में मेड़वा देखत हा, जहाँ तक पेड़वा हमार मेड़ आटे हियाँ। का हो, इतनी अनरी, जहाँ तक डार गया, हुआँ तक तो हो गए। बिल्कुल, जहाँ तक हमार डार गया है, हुआँ तक हमार खेत रहे, चाहे नपाए ला। ठीक है ना? हम नपाओ पाओ न जाब, हमार मेड़वा हुआँ बंधा है, हुआँ बंधा रहे। बंधे ना, जहाँ तक बंधत गया, हुआँ ही बंधे। तोका बताते हैं, मारी मारा ना हुई। अब है हो ये मार, मार पीट हो ये मार इनका। अरे काका, पकड़ ले काका। काका, प्रधान पकड़ ले। अरे मर जा यार। इनके समझा जा बुढ़वा का। अरे राम हो, बहुत मारेन। या, ड्यूटी खटात है। बतावा, गवर्नमेंट के रुपया लेत है, फ्री फंड का सोच के। ए साहेब, साहेब। का भा? अरे साहेब, बहुत मारा गए साहेब। के मारिस? अरे साहेब, हमरे खेतवा में जबरदस्ती मेड़ बांधत है साहेब। हवलदार। जी सर, जी सर। कहाँ गए रहा? साहेब गए रहे चाय पिए। अच्छा, चाय पिए गए रहा? हाँ। देखा इनके का समस्या है, समस्या का समाधान करा इनके। साहेब, आज तुहिन लिख लेते हैं, रोज रोज हम लिखित है। पढ़े लिखे ना आया का? अरे साहेब, रोज रोज लिखित है, आज आपे लिख ले। ठीक है, लिखत ही। हाँ। कैसी भवा मार? अरे साहेब, प्रधान बहुत मारेन साहेब। हाँ। प्रधान बहुत मारेन? हाँ साहेब। कैसी मरिया भया? अरे साहेब, अरे हम हैं इनसे भाई। और कैसी भया है? हमारी रिपोर्टिया लिख लिया साहब। हमरे खेतवा में प्रधान जबरदस्ती जौन है मेड़ बांधत है, धान लगावे जात है। धान लगावे जात है, मार कैसी भई हुई है? उन्हीं के रोके गए, मेड़वा बांधा जिन हमरे काम, तो हमका मारे लागेन दुइनो जने मिलके। दुइनो जने? अरे अबे प्रधान रहन है, प्रधान के लेबर रहन है। तोका के के मारिस है? प्रधान मारेन, प्रधान के लेबर। अरे राम हो। तुम्हार नाम का है? हमार नाम साहब? हाँ। अरे राम। Stand up. Stand up क्या है? Stand up. Stand up क्या है? अरे तुम साहब। अरे साहब, नौना हमार ये स्टैंड अप है। अरे साला पागल, पागल आ गया है। अरे पागल ना है साहब, पढ़े लिखे है साहब। अब साहब का दिमाग बदल गया। अरे साहब, अब बतावत तो है जौन है नौना, जौन महतारी बाप नाम रखे हैं, वो नौना बतावत है और का। तुम्हारे फादर का क्या नेम है? हाँ? बैठ जा। यार, तुम पागल ओगल हो क्या? अरे हम पागल नहीं साहब। अच्छा, ये बताओ, मार कहाँ हुई है? मार, मार, ये फुर्सतगंज चौराहा भाई। अरे राम हो। और कोई दिक्कत? अरे दिक्कत का, दिक्कत का? मारेन इतना जौन है, जैसे गेंदा ढंगना ढंगना मारे, हाथ पूछा कहाँ दिक्कत का? गोड़ हाथ तोड़ डाइन, लंगड़े लंगड़े भाग के आवत है, 10,000 रुपया ले रहे, वो छोड़ लेन, कुर्ता पहिरे रहे, वो छोड़ लेन, धोती पहिरे रहे, वो उतरवा लेन। देखत हाँ, गौछम भाग के आए तोहरे लगे साहेब। लागत पागल सागल है, दारू गांजा पी के। दारू नहीं पी साहेब। हवलदार। जी सर। चलिए देखते हैं कहाँ फुर्सतगंज है। हाँ। किस जगह मार हुई है? अरे, फुर्सतगंज चौराहा बगलिए है साहेब। चलो। चला साहेब। अरे राम हो। आवा साहेब। कहो प्रधान, सुनते हैं बहुत आतंक मचा है अपने गांव में। कहाँ हो साहेब, का बात ये है? का बात ये सुनते ही कहूँ कौनो गरीब के खेत बंधवावत है मेड़। नाही, आपन खेत आ, नंबर है पूरा, सब हुआँ नपा उपा है। बैठा, पहले बतलावा जाए, बैठा। अरे सिपाही, तू बैठ जा। ऊ खेत हमार रहन पूरा अटे, ओए जबरदस्ती कहेन कि हम बांधत नाय रहे, अपने नंबर बांधत ही, ओए कहत हमार अटे, तो जबरदस्ती मारे लागेन लेबर का, वही मारपीट होई है। वो बोला कि मुझे बहुत मारा। नहीं, मारे ना, अपने लपटियाएन साहेब पहले। अच्छा। दिक्कत नहीं ना, चलो जौन हो, ले ला खर्चा पानी, और जा उनका देख ला, समझा दे। साहेब, इनका दे। प्रधान पैसा बड़ा बढ़िया जगह रखी है। ले, इनका दे दे, गिन के, ये जाए अपन काम करें, उनका देखें। कितना दी प्रधान? 50,000 दे दे इनका। जी। ला हो साहेब। हवलदार, कम है कि सही है? साहेब, कम है। और दे, प्रधान। और कितना दी हो साहेब? दे, 20,000 दे, लेकिन कौनो बात होए ना, पाओ का सब मैटर सॉल्व कर दे। सब मैटर सॉल्व है। बस साहेब, खुश? ठीक है। चली? चलो। प्रणाम। प्रणाम, हाथ नहीं मिलाते हैं। चलो। प्रधान, अबे पैसो ले ले। ले, अपन खर्चा पानी तू ले ले अपन। अरे राम हो, खड़ा कराए के चला गएन दुइनो जने साहेब प्रधान के लगे। अबे अबो न भएन, का बताई हम। का रे बुड्ढे? हाँ साहेब। झगड़ा खुद करता बता रहा था प्रधान को। अरे साहेब, नहीं, हम झगड़ा नहीं करे साहेब, हम खुदे मारा गए साहेब। तो मारा जाबे करबे। अरे साहेब। झगड़ा खुद कर बतावत था दूसरे का। नहीं साहेब, हम नहीं चलेगा थाने, बंद कर। अरे साहेब, कितना निकाले। पकड़। अरे राम हो। ले चल। अरे बुढ़ाई ना, भाई। नहीं तो का? अरे राम हो। अरे भगवान।